अरे सुनाओ, हम जा रहे हैं बजारे, देखे आज बजार से कुछ ले आ जाए। साढ़ू भाई, हम आ गए। आज की शनिचर मंडरा रहा है का हमरे खोपड़ी पे? यहाँ सुबेरे सने जो है की की शकल देख ले रहन कि तुमसे मुलाकात हो गई। कुछ सलाम दुआ करिहो कि नहीं साढ़ू भाई, आए कि नहीं? यह कौन बात है तुम्हारी? सलाम वालेकुम साढ़ू भाई। हाँ ठीक, वालेकुम सलाम। अच्छा, और सब बढ़िया है? हाँ, सब बढ़िया। कहाँ जाते हो? झालर ले कहाँ जा रहे हो? गोस वोस लाए रहे हो का है? मतलब दोस्त साढ़ू भाई तुमका बहुत दिल से मानत हो, मान गए कि साढ़ू हो तो तुम्हरे जैसो ना साढ़ू ना हो साला। का बताई, तो जाओ कुल लेके आओ जल्दी से, नाश्ता पानी कुछ बढ़िया ले आओ, अपने दिल से जौन तुम्हारा दिल कहे तौन ले आओ, लेकिन बस थोड़ा हमरे मनपसंद के छेना ले आओ यार, बस आए, जाओ। युद्ध लेव धरा, कबो नहीं जीबे, जा रहे ना, लेकिन अब नहीं जीबे, छेना खाइहो। और है पार्ले बिस्कुट 2 रुपया के लाग, तुमका पानी न पिया देहन तो बताओ, गोस बताओ तो ले आओ जा। अरे चटनी रोटी दाल ना खाओ रात को तो बताओ कहाँ जा रहे हो, हैं? अरे अब तनिक बैठ लिया, थक बहुत गए हम। नहीं, बैठो ना, हटो, बैठो ना, ऐसे ही चलो छत पे बैठो, चलो यहाँ। अरे यार, बैठ तो जाए दो, इतना गुस्सात काहे हो? गुस्सा इतना है, छत पे बैठो, चाहे हरामी पना ना करो, चलो। हाँ। स्पेशल बैठका रखा हो का हमार? अबे है स्पेशल, तुमका बताइबे लगा है। अच्छा चलो आओ यार, तुम गुस्सा ना साढ़ू भाई, तू हमार यार मस्त आदमी। हाँ, दिन तुम आ जाते हो हमरे घर, हमार जीव बहुत परेशान है ना, 1 रुपया काम धंधा हो, तुम मुँह उठाए चले आओ तू। ए साढ़ू भाई। का? रुखसाना नहीं दिखाई दे रही है, चला जाते हैं मुलाकात के जगह है। इधर चलो ना बे, बताइए रुखसाना नहीं दिखाई दे, इधर बैठवाया। रुखसाना मुलाकात कही जाए क्या? हम बताई थे, इधर आओ। अच्छा चलो यार, आओ। सोफा में ना बैठो, उठाओ। अरे? सोफा में ना बैठो, इधर बैठो भाई, इधर। इधर कहाँ है? कुछ डरिया तो बैठे वाला। यहाँ बैठो, हम बताई। का? तू का है? इस पर बैठो, इस पर। अब मैं यार, तुम जरसो इज्जत करो, कम से कम अपने रिश्तेदार का है ना, इस पर बैठी, हम नहीं, हम जा रहे हैं घर का, जाओ। इज्जत तुम्हार होए तो करे, और तुम जा रहे हो घर, अच्छा, हाँ, चलो, तो आओ। हम जा रहे हैं। आओ, आओ, ऊपर बैठो भाई, तुम तनिको इज्जत ही नहीं, साढ़ू भाई को मनता ही नहीं है, वहाँ पता नहीं कहाँ है, समझे हैं। आओ, तुम्हारी इज्जत आज कई ले बैठा रहे, खाली इज्जत करे ना, और काहे को इज्जत नहीं करे। कमर पिराए लगी भैया, का बताई, बुलेट चलाए के बहुत थक जाओ यार, एक तो भट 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 आवाज करत है वाह, तो बहुत थक गए। हमका जरावे तुम आवत हो, तुम बहुत, का होते, बहुत बेशरम आदमी हो। का? साढ़ू ना होते तो तुम्हें नट्टी बिला धर के हम हिचक देते। बुलेट हमका मिली नहीं, ससुराल वाले कहा थे बुलेट दिया भाई, रुके रहो, रुके रहो, तुमका मिल गया तो तुम जरावत आवत हो इतना। ऐस बात नहीं है साढ़ू भाई, कोई ऐस बात नहीं है। आप यार हमारा आदमी, हाँ, तो का बताइए। अच्छा, ले आओ। चपका ना करो। अच्छा, जाओ साढ़ू भाई, कुछ लइके यो गोस पानी यार, खाए पिए वाला। तो यो बताओ, हियाँ तुम कैसे भटक गए, कैसे गिर पड़े हो? तुमका का मालूम है? हमका तुम कुछ बताइहो ना, तो हमका का पता ना चली। का बात, का नहीं बताए? का मत, म्याला है गाँव भरे, बतायो नहीं तुम हमका, तने बड़े यार दुश्मन समझे तुम हमका, बताओ, म्याला नहीं बतायो, तने जब तुमका पता है कि हम शौकीन हन म्याला के। तुमका अब हम का बताए, म्याला कोई राख क्या रहो तो तुमका बताए, हमका पता है तुम शौकीन हो, तुमका कोई ना कोई तरीके से पता चले जाए कि म्याला हुआ है, तुम चले जाओ। चलेगा तब है तो आए ना, पूरा 3 दिन रुक के तब जइबे म्याला। हाँ, हाँ, तब है हम तुमका बताए, हमका पता रहा तुम आज ही हो। और म्याला का है, नाटक हुआ है खाली बोली। अच्छा, आई रंडी वंडी आई है कि नहीं? रंडी का, वहाँ रंडा आए सब नाचत तब है, हम वहाँ नहीं गेन। और म्याला ना हम देखे ना हमसे मतलब, हम जाई तो इतने हैं। कहाँ बता रहे हैं? हम तो सुने रहन तुम्हरे नाम खूब पैसा उड़े रहे, खूब फरमाइशी आ रही रहे तुम्हरे गाना वाली। तो आई मुँह रोक ले, रुखसाना सुन गए, अगर हुआँ गए रहन तो मारी हमका बहुत, भगा दी घर से। तुम बहुत हरामी हो, सालिक नहीं लाए तुम हमरे। अरे कहाँ उनका बंदरिया तना लेहे लेहे घूमी, अगर उनका लेके आते तो मेला कहाँ देख पाते? तुम बहुत हरामी आदमी हो, तुम अपने मेहरुआ के नहीं लाओ, हमरे मेहरुआ के पीछे पड़े रहते हो। अरे यार, तू हमरे साढ़ू भाई ना आयो यार। साढ़ू कहाँ? हमरी सराज थोड़ी बहुत तुमसे हंसी मजाक चलते हैं। सराज ना, तुम अतने मेहरा हो और कमबख्त हो, बेशरम आदमी हो तुम, साढ़ू के नाम पर बेशरम। कतना तुमका बरबराई थन, गरियाई थन, चले जावा करो, कबहूँ मुँह ऐंठ के ना आवा करो। अतनी बेइज्जती करी हमने। बेइज्जती तुम्हारी इज्जत है नहीं। हमसे शक करत हो। हाँ, जाओ। अतनी बेइज्जती। और का? ठीक है, जा रहे हैं हम। अरे जाओ। जा रहे हैं हम, जा रहे हैं। अरे अब तो ये चला जाए, हमका मजा आएगा। यहाँ हम चाहते रहे कि ये चला जाए साला। अरे ना हुआँ गेन जौन है तौन रही भी हियाँ, जले मेला देख न ले तले जाइब नहीं तुमहू, हमहू लीला जदमी हन, तुम का समझे हो हमका? हमका तो पता ही है तुम बेशरम मेहरा आदमी हो, जइहो नहीं, हम चाहे जितना कहे। जाए सकी थे तुम का बात, जले सरहज से मिल न लेबे, रुखसाना से मिल न लेबे, तले हम जाइब नहीं। अबे यार, तुम बेर बेर उनका नाम ना लिया करो, हमरे आग लाग जाती नीचे से ऊपर तक। साढ़ू भाई, जाओ अच्छा कुछ खाए पिए वाला लइके आओ यार, बिना ऐसे मजा नहीं है। हम तुमका बता दे रहे हैं, खाए पिए के जौन है, रात की दाल बनी, वह खाइयो, अब है खाना लगवा रहे हैं, खाना खाओ, नाश्ता के चक्कर में ना पड़ो। नाश्ता भैया हम देखो, तुम्हरे यहाँ कबहू आई तो नहीं है यार। दाल चावल मजा नहीं यार, जौन सही बता रहे हैं, म्याला देखा तक दाल चावल मजा तो ऐस करो, दाल में नहीं मजा आए तो खिचड़ी बनवा देता हम, कुमा मजा आई, ठीक है। यार साढ़ू भाई यार, ऐसा ना करो यार। वहाँ नहीं खाइयो तो खाली खाली ऐसे जाओ, पानी पी के सो जाओ। जा रहे ना। जाओ, जाओ, जाओ। अरे जाओ, जाओ, यो बढ़िया रहा। अब तो यह बढ़िया है कि सब यह बतइबे कि खाना नहीं खवाए पीबे, तब यही भाग जाई। चलो हटाओ यार, मिली जाई जौन दाल चावल वह खाए लेब, खिचड़ी बनवाओ, खिचड़ी और का खाए लेब भाई। हमहूँ भैया बिना मेला देखे जाए वाले नहीं हैं। तुम हम बताई देन, तुमका हराम मिले तो तुम जौन है और सब खाए लिया हो। हम सब खाए लेब, तुम टेंशन काहे ले, मेला देखे आए हैं भैया। मेला का उमा, अबे तुम जाए ना, हमार देखा, हमार बेइज्जती करा दो, कहीं उनके साढ़ू आए रहे हैं, अतना पैसा लुटाए ना, सब बेइज्जती हमार करा दो, हुआँ से तुम्हार हाथ जोड़े तो तुम वहाँ ना जाओ। अरे तुम टेंशन का, साथ ही चला जाए, साथ ही। जाओ तुम जाओ। तो भैया यह वीडियो तुमका कैस लागा? अगर वीडियो अच्छी लागे हो तो लाइक कमेंट शेयर जरूर करो, और जितने पिछली बार कमेंट करे गए रहे उनके कमेंट हम पढ़े दे रहे हैं। हाँ। और तुम लोग देखो ये वीडियो में जो कमेंट करे उके फिर पढ़े जइहीं। पहला कमेंट है हिमांशु भैया केरा, लिखिन है गजब वीडियो अमन भाई, बहुत बढ़िया। हिमांशु भाई केरा बहुत बहुत शुक्रिया। शुक्रिया भैया। कमेंट करत रहो। और रिजवान मलिक भैया करिन है बहुत खूब, बहुत बढ़िया। रिजवान मलिक भैया का बहुत बहुत धन्यवाद, कमेंट करत रहो भैया। और लतीफ खान भैया कमेंट करी हैं, सुपर वीडियो अजीज भाई। लतीफ भाई केरा बहुत बहुत शुक्रिया। और एक कमेंट है नईम भाई केरा, तो वही लिखिन है बहुत मस्त वीडियो। नईम भाई केरा बहुत बहुत शुक्रिया जो मस्त कहिन है, लेकिन लंबा कमेंट करा करो। हाँ। छोटे कमेंट अगले वीडियो में पढ़े। मजा नहीं आवत है, बहुत ले तो इमोजिन भेज देते हैं। वीडियो जैसे लागा ओके रिलेटेड भेजो। लिखिन है पी कुमार बंसल, वो लिखिन है जोशीला मस्त है वीडियो। अच्छा। बहुत बहुत शुक्रिया भैया अत्ता कमेंट करे खातिर। ओ अनवर खान है तो वो लिखिन है बहुत मस्त वीडियो भैया। चलो thank you भैया कमेंट के लिए। सहीगर जो कोई कमेंट करी ओके कमेंट फिर पढ़े जाए। ये वीडियो में जितना कमेंट है सबका कमेंट पढ़ा जाए। ये वीडियो पे यहाँ जोकर जोकर कमेंट करी, लेटेस्ट जोकर अच्छे कमेंट करी है तो उके कमेंट पढ़े जइहीं। और जब वीडियो शेयर जरूर कर दो, कमेंट कर दो। और अगली वीडियो के आखिरी में कमेंट पढ़े जइहीं, तो ज्यादा से ज्यादा वीडियो के यहाँ शेयर कर दो, कमेंट करके बताओ कि वीडियो कैसी लगी है और कैसी वीडियो चाहे आपके यहाँ, यहू कमेंट करके बता दें। ओके, बाय। ठीक है।